अरे मैया रे मैया, अरे रमवा, ई दखिनही भैंसिया कितनी मोटानी है और हमार भैंसिया दुबराई गया है रे रमवा। अब हम यहका खूब हरी हरी घास और सुडान चरी खवाउब ललकी के, छोटकी के। दखिनहा भैंस खूब मोट मोट यहाँ, लेकिन हमार दुबराई गए बाटे। अब चलत हई हम अपने भैंसी का खूब सेवा करब और सबका बलाए लाई चली राजू के उर्दे में घास काट ली। अरे हे ललका, हे दखिनहा, आवा चली घास काटे। चला राजू के उर्दे में नीक नीक घास काट लाई जाए। चला, चला, चला। का हुआ मोटका जीजी, इतना भिनसारी पहाड़ जौन तू आग लगाए के चिल्लात है, कहाँ है आँधी आई बाटे, हैं? अरे ललका, देखत ना ना, ये दखिनही के भैंसे इतनी मोट के बा और हमार भैंस दुबराई के बा, यही मारा सबका बलावत है, दखिनही के बला लिया। चला सबही राजू के उर्दे में घास काट लाई ढेर के, जहिया हमरो भैंसा मोटाई जाए, दुबराई के बाए वो। ठीक है, दखिनही का बला लिए थे। हे दखिनही भौजी, आवा चली राजू के उर्दे में घास काटे, आवा। का बा ललका, का बा मोटका, काहे गोहरावत है बहिनी, इतने भिनसारे पहर तू सबही आए? गोहराई काहे न बहिनी, हमार भैंसी दुबरा जाती है। चला सबही राजू के उर्दे में घास काट लाई नीक नीक। ठीक है, ठीक है, चला, चला, सबही चली, साथी करी, चला, चला। मोटका जी, तू तो कहत रहे कि रोज चला उर्दे में घास काट लाई, घास काट लाई, और ये हमार तो उर्दे में पूरा सब तरे हो गया, घास सब ऊपर हो गया है। हमार गलती नान दखिनही, जब बोए रहा तो उर्द रहा है, घास हो गया है, एक मारा तो हम सबका कहें कि चलो सबही रजुआ के उर्दे में घास काट लाई। ए मोटका, हे दखिनहा, घास काटे तो आए गए सबही, लेकिन एक बात जाना थिउ। काव रे ललकी, काव, कौन बात आए? बात यह आए मोटका जीजी कि यह उर्दवा छगनौ के बोआ बा, 4 बीघा उर्दवा बोए बा छगनवा। 4 बीघा उर्दवा बोए बा, तब तो अपने सबका 4 बीघा उर्दवा पढ़े के मिले ना। भतार काटो नहीं के, 4 बीघा उर्द बोए बा, उर्दू ना जौन तू उर्दू पढ़े जाबू, जानू। तो तू काहे गरियौतिन यहाँ मोटका जीजी, काहे इतना गुस्सातिन यहाँ, कहिन दिहिस बेचारी, आए तो का भा? बोले के सहूर नाय न सबही के, जौने पावत हूँ मुँहे में आवे जौने उहे बक दियत हूँ, आए। बताओ, उर्द बोए बा, उर्दू पढ़े के मिले, ऐसे हुए के चाही। अरे ठंडिया में ललकी लोशन लगावत रही ही, तो ये कहत यहाँ कि हे देखा, वो तो लहसुन लगावत है। अरे राम राम। ई मोटकी, ई ललकी हमरे झार में मरी जाती हैं दोनों। इनके भैंसिया कैसे इतनी मोटाई गए, मोट काहे ना होते हैं हमार? आपन भैंस के कोहरे में हरी हरी घास उड़ान चरी, ठंडी में बरसीम गेहूं का आटा दरिया खवाई थी, तब हमार भैंस इतनी मोटी है, इनकी सबकी खान थोड़ो दुबरानी है। काव कहू, काव कहू दखिनहा, काव कहू? कुछ ना, कुछ ना कहें जिज्जी। नाही, नाही, कुछ तो तू जरूर कहू है, हम सुने न फुसुर फुसुर कहत रहू तू। नाही जिज्जी, यह कहें, यह हरियरी, यह बरसीम ज्यादा लागत है भैंसिया का। हमरे सब खाई तो का हमरे सब मोटाई जा तोहरी खान मोटका जिज्जी? करिया ठाव नहीं के, ये हरियरी खाए तो मोटाबू तो हमरी खान हो जाबू। काव कहू, हम बहुत मोट हई? काव कहू तू दखिनहा, हम बहुत मोट हई? नाही, नाही जिज्जी, तू तो अमृति और जलेबी के खान बहुत सोझ या, बहुत सीधी हा तू। हे ललकी, बरसीमी से याद आवा, एक दाईं छेदी खिया बारात आई रही। हाँ जिज्जी, आई तो रही ही, ओहमा तो खूब नाचे रहू। अरे चुप, चुप, चुपाई मारा बहिनी, केहू से कहू ना कि ओहमा हम खूब नाचे रहेन। ई बात दूसरे से केहू से कहू ना, हाँ, नहीं तो हमार बहुत बेइज्जती होए। उ बात ना है, कौनो दूसर बात यार, रुका पे बताई थी। कौन बात यार जिज्जी, जल्दी बतावा, जल्दी बतावा। कौन बात यार जिज्जी, तनकी हमहू तो जानी। कौन बात यार जिज्जी, जौन हम ना जानत ही? सबही हमका गाँव के मनई मंथरा कहत हे, कहत हे, "ई भतार काटी बहुत यहर के वहर करत है।" ई तो हम अपने पेटे के बात तुमसे सबसे बताई ना तो हमरे खाना ना पचे जिज्जी। लेकिन जिज्जी तू बतावा, कौन बात रही ही जौन तू बतावे जात रही है? ललका दखिनहा, यह बात रही ही कि छेदी के बरतिया में मनई ढेर होई गा रहे, तो सबही जौन बा खाइन खूब और सगवा ओराई गा रहा, कम परि गा रहा है। तो जिज्जी का भा रहा जो सगवा ओराई गा रहा, तो बतावा, बतावा, जल्दी बतावा तनकी। जब सगवा कम परि गा रहा है, तो रतिया में गए सबही खेते में पालक काटे, और अंधियारे में काट लाए बरसीम। आ जिज्जी, थोड़े सबही पालक जान के बरसीम काट लाए हैं, तब का भवा जिज्जी? तब का भवा, उहे बरसीमी के साग बना, सबही बरतिया वाले खाए खाए गए, बादी मा महू खाएन, तो हरियराइन हरियराइन आवे बहिनी, हम कहनी, कौन साग आ हरियर हरियर लागत बा? सबेरे पता लाग, राती मा साग घटिया रहत, अंधियारे में कुछ जने गए और बरसीम काट लाए भैया, वही साग बना, सबही खूब हँसिन भिनसारे। अच्छा जिज्जी, आई तो रहू घास काटे, बतलाइन में टाइम बीत गए, अब का करबू, घरा का लेके चलबू? घरा का लेके चलबे ललकी दखिनाही, जेना तीन जनी घसिया काटत यहाँ बूढ़ा माई, सास लगबे करे, और पतोहिया लइन जात, अब हमरे सब जान लिया उनके पतोहिया हो, चला मूड़े धरी लेके भागी गप्पे से घर का अपने। मान जाए जिज्जी तुहका, मोटका जिज्जी खान केहू न होए पाए, पूरे भारत में नाही, पूरी दुनिया में केहू न होए पाए। हे बहिनी हे, चोराए के सबही बोझवा त मूड़वा धइल हन, अब चला जल्दी से भाग चला जाए अपने अपने घरे का। हाँ जिज्जी, हाँ, सबही धइल हन, सबही चला चली घरे। अरे जिज्जी, सबही चलत तो है अपने घर का, लेकिन एक बतिया तो तू देखे वाले लोगन से कुछ कहबे ना भऊ, वहू के तो कह दिया जिज्जी। हाँ जिज्जी, हाँ, ओका तो भुलाइन गए, कहे के कह दिया सबके जौन व्यूअर्स हैं आपन। मोटका जिज्जी, देखे वाले लोगन से निवेदन है कि अंबिका कार्टून चैनल का सब्सक्राइब करें, ओका खूब आपन प्यार दिए और बेल आइकन जरूर दबावें। मोटका जिज्जी, ललका जिज्जी और दखिनाही भौजी की ओर से सभी को नमस्ते।